ना भैया जाना। के है तू सब? हाँ? के है? आज हमारे भैंसी के लगे मछियात जात है, तू सब के है? मेहरारू है। अरे भैंसिया ले बिदा कह रहन, वह आहन देखा ही। के कहे रहा? अरे वो नहीं तोहरे, मतलब वो कहे रहन। रुको यार, बोलावत है ने, कहाँ आया हो? बोला ले। का है? यहाँ आवा, देखा है कन्नी के आज भैंसिया छुई छाई लेतन, कुछ होई जाए तब। देख ले भैया, देख। हमार भैंस मैं तोहरे को उल्टे टंगवा के बता देत है। ना ही करिए। ना हमार भैंस बचाए आवत ए भाई, केका बुलावत है लो? अरे जेकर भैंसिया ए, हाय। ए, नहीं सब है। अरे भैया, तू ही कह रहा बेचे में जाना। के कहे रहा भैंस? ए भैया, है, रुको, रुको, रुको। ई कह रहे तोरे गाँव में केहू भैंस बा का? हाँ, एक जने के बा है, का नाम हो, भगेलू की नहीं। चलता भैया, दिखाए होता हमके भैंस ले। ना यार, हम जाते कुछ काम बा है। अरे यार, चल। अच्छा, चला, आवा, चला, चला। केहर घरा बा? वो बा, वहीं अंदरवा बा है, अंदरवा। केत्ती चली? आवा, ऐसे, ऐसे चलत ही ना, ठीक है, चला आवा। अरे, तई से ढंग से हो जा। चश्मा उश्मा तई से निकाल के ले ले, क्यों कहे तुम्हें भैंस खरीदे जात है तू? हाँ? मालूम परत बराते जात है। भैंसिए तो ले जाते भाई। हाँ, चला, चला ला भैंसिया। शर्मा शेफर्ड जाना था? नहीं यार, अरे, कौन सी रहती? तू वैरायटी नहीं जानते? जाबा ना तो ढंग से एकदम जान ला, कपड़वा उपड़वा निकाल ले। हाँ, बहुत खतरनाक कुकुर बनती है। जान ला, चला आवा। तो भैया उनके यहीं बुला देता, ठीक है। नहीं, यहीं ना बुला दे, चलो इसी भैंसियो देख ला, है ना? हाँ। चला आवा, चला, चला। अरे यार, काट उट ले तब का? नहीं, काटे ना, चला भाई, चल, चलिए। चल। हो यार भैया, हमार गंगा यार एकदम खबाड़ी में है, एकदम खबाड़ा गाँव। तोहे का ई जीटी रोड रहे? हाँ, सही कहते यार। हाँ। गाँव में ही भैंस ले। हाँ, तो और का, कहो तू कमाओ का करत है? ए, व्यापारी है राजू, भैंस खरीदी। भैंस खरीदे, चला तो भैंस तोहे देवात है, और कुकुरवा से बचा रहे हैं। अरे भैया, अगवा को तू देखे तो हाँ, गहुआ बहाए अगवा। हाँ, चला, चला, तोहे दिखाओ, चला। हाँ, ये खड़ी के तो देखा था, कुछ पानी उनी बरसा बा है जैसे। चला। तो वहाँ वही भैंस आओ देखा था ना? वहाँ वही भैंस दिखा था है क्या? चला, लगा। हाँ, आओ, चलो देखा। चला। चला यार भैया, चला, चला, तू दिखावा। हाँ, आवा देख ले, ये भैंस है। ओ भैया, मारत उरत ना? ना ही मारत ना यार, जा देखा। अच्छा, चला भैया, तू। ना ही जा देखा, ना मार। ए भाई, ए, मार। केकर भैंसिया है? ना ही यार, वो ऐसे खाली मतलब धौकारत, धौकारत है, बस मारत यार, भैंसिया बड़ी शौकीन। अरे, बहुत, बहुत ज्यादा देखा था ना, सुई देखा। केकर भैंसिया हो यार? उहे बताए ना, भगेलू का है। कहाँ बा है भगेलू? पता नहीं कहाँ, दिखा तो भाई है। भाई, मारत ऐसे, ना ही मारत ना, वैसे कर, खाली करत है, ऐसे ना, ऐसे निकल जाती है, दिखात ना है। भाई, थोड़ा सा रियरवा में भैंसिया के बोलत, चली देखी ते के बा, है कि बोलत कब सुनत है। मारत उरत ना भैया जाना। के है तू सब? हाँ? के है? आज हमारे भैंसी के लगे मछियात जात है, तू सब के है? मेहरारू है। अरे भैंसिया ले बिदा कह रहन, वह आहन देखा ही। के कहे रहा? अरे वो नहीं तोहरे, मतलब वो कहे रहन। रुको यार, बोलावत है ने, कहाँ आया हो? बोला ले। का है? यहाँ आवा, देखा है कन्नी के आज भैंसिया छुई छाई लेतन, कुछ होई जाए तब। देख ले भैंसी, देख। हमार भैंस मैं तोहरे को उल्टे टंगवा के बता देत है। ना ही करिए। ना हमार भैंस बचाए आवत ए कहाँ भाई, केका बुलावत है लो? अरे जेकर भैंसिया ए, हाय। ए, नहीं सब है। हटो तो। अरे भैया, तू ही कह रहा बेचे में जाना। के कहे रहा भैंसिया बेचे? तू ही तो कहे रहा यार, कहत रहे ना, वो नहीं, मैं कहे ना, उनके यहाँ जाए के बा है तो हमके चला। अरे, तो तू सब बिना पूछे आछे चला होगा और हम भैंस बेचे बिन कहे ना ए भाई, ए, तू सब आपन बतिया ले जा, हम जाते ही। अरे, तो देखा तहा लाठी ना। भैया, ए लिया का नाम? हाँ भाई, कुछ अगर भैंसी बन तो सबको बताओ। के भेजे तुम्हारे सबको? ए नहीं लिया का? अरे भैया, ये कहे ना हम उनके घरे जा भाई, हमके चला लिए पहुँचा दी तुम्हें। तू के यहाँ? हाँ, हम भैंस खरीदे रहे, हम के भगेलू घर। भाई, चोर ना है, सब चोरावत रहे, अरे, लगे पगहा लगे अच्छा, तो बिना भैंसी के मलिके से ऑर्डर ले, तू सब भैंस लगे चलावत है, भैंस देखत है। गए दुआरे बोला ए भैया, अरे भैया, हम तोरे काम अनजान है भैया, नहीं इसलिए कहा। नहीं भैया। यहाँ हो? अरे भैया, हम वही गाँव वही खेई। हाँ। ये कहा हमें उनके घरे जाए के बाहर, हमके चला तुम्हें पहुँचाई दी। अच्छा। तो बस और का? आज बुलावे चाहे ना, आज भाई छुअत हन कुछ कह दे, अबे भाई की हमारे कुछ हो जाए तब। तो सीधे भैंसी एक लगे चलावत हाथ गया तो सब। हाँ, ये लिए कान भाई पूछे और देखा डंडा ले मारे वहीं तब बताए इतने नहीं, वो झौकारत रही ना, वही मतलब वही भी डर बोलाए ले होता क्यों, हम अपन भैंस वैस बेचे बोचब ने। आवत गए कब्बे के आटो और रोज ये आज जाते मछुआत जाते हैं। और क्यों की ना, दूसरे की ना रहे। दूसरे खिया का, के का बताई का आया तू? हाँ, हम एक है भगेलू खिया जा भाई। अरे तो यह कहाँ भगेलू है? भगेलू घर आगे बा। हम सोची तोहई है यार। अरे तो ऐसे बिना पूछे आछे चला उबा, अच्छा तो भैंसिया लेबा हमार? ले कोई देखा। ले, ले बिना ताइन रहे भाई, बढ़िया लगत है। अच्छा। पहले। देख ले। भैंसिया देख ले, सही बा। ठीक। अब तो भैंसिया भी तो काहे कहत है? अरे आ गया है। हाँ। कितना बताई दी दमुआ, जोने ले ली है। ए, ना लेही होई ना। तब का? एहन चोर हन, चोरी करे दुपहरिया में आए हैं। नहीं, चोरी ना करे यार, भैंस ले आए हैं। अगर हमार भैंस ना तो तोहू धई फेरवाई, बताए देखे। चल, ये पहले जानत हो के है? नहीं। अरे, अपने वहाँ पुरवा गउँवा का है। अपने गउँवा खान? हाँ, वो जौन पियरकी गंजी पहने वो है, और वो एक व्यापारी लागत है। इतना अपने गउँवा से सराई के चोरी भी होत है। नहीं, इतना स्टैंडर्ड से आई बात है कि जान ले ले। तो कितना बोलबा? अरे, 70,000 बोल दे। बोल दे। ले ले कि नहीं? अगर ले लेही, 70,000 के लेही देवाए, कह दिए 60 दे तब, ना 70। ना? और का ना? भैया, 70,000 लागे। भाई, हम ना ले पाए भाई, इतना दाम बोला था भाई, 70,000 रुपया देना यार, फ्री का बस भाई। अरे एक भाई। तो भैंस मर गई यार। लगा तो सोना चांदी खियावत पियावत का? ए भाई, हम जाते, हम ना ले पाए, जाते भगैलू वाला ले ले भाई। ओ भैया, हाँ? कितना देबा हमारे भैंसी के? ले ले 10-15 हजार रुपये। दस ए, पन्द्रह देखा, मार भगावे नहीं सबके। 10-15 हजार में हमारे मन की ना मार भगाए और एकर रोंगवा ना मिले। इतना भी शौकीन भैंसिया ना है। नहीं, हमार भैंस 15 हजार लाभ। अरे, ये भाई, ये दाम बढ़ाए तू सब अपन बतिया ले जा, हम जाते हैं। ए, ए, भैया, रुका। कहाँ जात है यार? कहाँ अरे, हम जात ही भाई। अरे, रुका। पहले सुनबे। लियाई का देंगे, ना बोला लिया भाई के भवा बात से कथा हम भागत है। अरे, तू सब अपन बतिया ले जा ना। ये 36 लीटर दूध देत है। 36 लीटर, तब तो सही है यार। 36 लीटर दूध देत है। तू ले ले। दुन्नू टाइम। तू समझे तो भाई। देखे के लिए बढ़िया भैंसी। हाथ में देख यार, यार, पैसा ज्यादा बताओ, थोड़ा कम। अरे, थोड़ा कम दाम इधर उधर कहीं का अपन ले ले बात कर रहे हैं। अच्छा यार भैया, 20,000 लगा ले। ना यार, देखा, 20 हजार ना होता है। ये बोली जिन लगावा है, तालाब के नाम पट्टा होता है, बोली बोलत है। अरे भाई, हम बहुत बढ़िया बढ़िया भैंस लई है भाई, 10-15 हजार में भाई। अरे, 10-15 हजार 10-15 हजार हम खुद ही नहीं खरीदे, तो ही कहाँ से बेच दे? सुना, 36 लीटर दूध देत है, एकर खाना अलग ढंग से है। है का खियात, पुलाव खियात का? पुलाव ना, ई हरियाणा के भैंस है, एकर लियाई है, ई दुई हौदा रोटी खा संझा कही। दुई हौदा रोटी? का निहुर के झांकत है, थन इतना बा। उहे तो नजर जिन लगाया। तो थन हम देख के नजर लगौबा का? भाई, भौकाल तो ऐसा मारा था, थन ओकर ऐसे चुचकी बा है। अरे चुचकी ना आवे थना। हाँ। ई रात की जब दूध देख होत ना। तो भैंस मरबो करत है। मरबो करत है, अरे तो छोड़ दे, ये तो छोड़ दिया, तो मार ना भाग ना, छोड़ना। दरअसल बात, ई जब दूध देख होत है, तब एकर थन होत है। फिर संझक थन सुखाई जात है, जनाए ना मच्चा देबा। तो लगत नई ब्रांड है भाई वो। नई ब्रांड भैंसे। तब भाई बतावा कितने तक देबा भाई? ई देखा, 70,000 रुपये लागे। हाँ। ले, अबे 35-36 कहत रहे, मैं 70 आई। अरे, 35-36 हम थोड़ी कहत रहे, 70,000 रुपये लागे, 36 लीटर दूध देत है। रोटी खा, मतलब एक नाती में हौदा खाई ना आवत रोटी। भाई, भैंस तो बढ़िया रहा, लेकिन इनकर हाई फाई दाम सुन के मन रहा है ठीक था। तू जा, भगेलुन के ले सकत है, ना ले चला, भगेलू भाई, भगेलू भैंस ये देखे जा रहा, भगेलू घर अच्छा बताए तो कहाँ बा है? अरे भाई, जब ही ना ले पावा तो भगेलू का ले लेबा? अरे भगेलू के ले ले भाई। भगेलू किहाँ जाबा त नंगाई भगबा, कुकुरा उनकर दौड़ाए ले। अरे भाई, अच्छा, उ भाई कुकुरा हमको की तो अरे ही अब यार। अरे, तैसे क्यों बदनाम करबा? उ कुकुरा काटत है। इनकर किहाँ ना भैया? नहीं, हमरे किहाँ ना है। हमरे किहाँ ना है, उनकर किहाँ नंगाई सब भागत है, जे जात है। हाँ। तब ले, ना ले पउबा ना? अरे भाई, हम ना ले पाउब। इतना महंगा देबे। हाँ, तो जौनी का ये वैसे चला जा, फिर भैंसी को निगाह मत की है। समझे? अब हमरे भैंसी कुछ होए तो नहीं सके, बताओ नगद के नहीं। छुआ जिन। कहा था ई? हाँ। 70,000 ज्यादा तो नहीं बताई थे। नहीं। हे रानी, तो ना बेचा, तू टेंशन जिन ले। ई हमरे भैंसिया काव कई गए न भगवती गए, देखत है मरतो बा है, खातो नाई बा है। हमें लागत है सारे छुई छाई ले हैं इनका। हमहू के लागत कुछ कई देन देखत है। कहत रहे बेच दे, तब तक कहत है नाही। तो का कहा ना, 15,000 रुपये, 15,000 रुपये कब खरीदे ना, 15,000 रुपये बेच देबे भाई साहब। तब तो तुम कहो 70,000 लेबे, 70,000 से कम न लेबे। 60,000 बोल देता ना, 50,000 बोल देता, 70,000 रेट बोले, कम करउबे करते ना, बेच दे होता। बेच दे होता। कुछ करे है ना भी, न रही वही ना पाए। ओहने के देखत है, क्या रे, हाँ, एहरे गए हैं, ओहरे देखत है बार बार। अच्छा, तब का कही जाए? काव करी, बोलावा और बेच दे के। हाँ? बोलाई के बेच दे के। बेच के तब का करबू? सुअर जियबू? का हो, नहीं देखा था, कहता हूँ, सुअर जिया चराओ, लियाए ला तू चराया दिन भर हुए। हम, मतलब, हम अब चली सुअर चराओ? तोहिन तो कहा सुअर ले जाए, चाहे हम ना चाहे तू ले जाए चराए, हम घरे काम करबै ना। बेच देई तब। बेच दे, बकरी सकरी लेवाई जाए करे तरे। बकरी लेवा जाओ तो अच्छा, तो हम बेच देई, कहा था बेच दे। हाँ। चला तब देखत है कहाँ गए नहन। एके बेच दे, बकरी लेवाई जाए। देखत है मारत पीटत है ई। देखत है? चला ठीक, देखिए वो कहाँ पहुँचे ना पे, ज्यादा दूर ना बुलाए आई, बेच दे, जा बुलाया, बेच दे। हाँ, चला ठीक। जाते हैं बुलाए के आवत, तू यहीं रहू। हाँ। मालूम पड़त जना सोने के भैंस ले है ना हो। हाँ यार भैया, तू यार भैंस देवावे ना, तोके 1000 रुपया। ए भैया, ए भैया, रुका, रुका, रुका। का भाई? कहती भैया, भैंसिया ले लेता। अब भैंसिया, अच्छा, साइकिल खड़ी करे। अब वही देखा। साइकिल ये खड़ी कर भैया, खड़ी कर। यार कहत रहे। तू ना, तू सब वैसे रहबे की है। चला, ले ले आ भैंसिया जाना। चला। हाँ, चला, आवा, ले ले, आवा। हे लिया का ही, तुमने लौटाए। हाँ, ले भाई, भैंसिया। अरे, भैंसिया ले जा का है, और का सब जाए? ले ले भैया, भैंसिया जाना, बहुत शौकीन भैंसिया हमार, जानत है। खात बहुत मस्त दूध दूध देत बढ़िया से। हाँ। भैया, 12,000। अरे यार। अरे माटी के लूटू हरेन, अब तक 15,000, 15,000 करत रहा, कह दिए भैंसिया बेचा तो भाई 12,000 पाई गए। चला जात जाए, समझे ना, ना मारब नहीं, पचकिन जात जाए। ना देख भाई, तब का? यार चंदा लगावे आई है, बोली। नहीं जाए, हमार भैंस ना सही देख बा। भाई, तू ही तो हम तो जात रहे भाई, लौटा तू खुद यहाँ लेकर। बोली लगावत है। जाए दो, मर जाए भैंस चले। काहे मर जाए भाई, दूसरा को करा हा कहीं। और का ना, 12,000 थोड़ू बेचब हम। ये हमारे पता है, जैसे गरजू समझे हैं, हाँ, बार बोली लगावत जात बोली है। लगाओ यहाँ, चला जात जान, कुकुरो छोड़ दे भाई। और का। चला, पड़ी। कुछ कह देन, खात तो नाई बा, कुछ समझ में नाई आवत है। खियाबू तब तो खाए, डाले खाई हो दवा में। का हो? मरा अटकी देखा था, खियावत हुआ था, ये नाई हो, बताए देता हूँ कि नहीं, दो हौदा रोटी खात है। रोटी डाल दो, दुई हौदा खाइन डाले। तो रोटी खाबे करे कि कहाँ तोहरे जंगरा ही ना, कोयर ना खियबू तो रोटी खाबे करे। हड्डी हड्डी दिखाता है। जाए, जाए ते जे खो, हम सब जात है तो के दूसर गिराहक वहाँ बेच। हाँ, दूसर गिराहक। खियाए पहुँते नहीं हो, 12-70,000 लेत हो। खाए नहीं बा है। खाए बाटे, तू तो अपना कुल हल कोई भैंस से कराई धाई देत है। तू जब ऐसे कहबा सब काऊ कहीं नहीं, देखते मारत है। चला ठीक बा तब। जाए। राहत बेचे, ठीक बा? जाए, चला। हाँ, ठीक, चला। चला। जाए, हाँ। खाए, खाए ना, तेना वैसे पड़ी रहाई। वो भी